अरे गोल गोल टोपी में अच्छे लगे जीजाजी, दीदी गई कपड़ा सफाने वहूँ गए जीजाजी, टूट गईल रस्सी लटकी गए जीजाजी। अरे गोल गोल टोपी में अच्छे लगे जीजाजी। अरे हे जीजा का साली, अरे अचरवा बनवायू? मम्मी जी, मम्मी जी, अरे पीछे देखिए, दादी जी आ गई। हाँ, का अम्मा? अरे यह कही था, दू दू पतोह लिहे आपन तू बैठी हयू। अबहीं तक कुला में का अचार नाई फकिया के मसाला वसाला डार के सौड़ी पायू। अरे अम्मा, जानत ही एक ठो सहियर कहियर का हुआ, ओका तो सिखौते टाइम लाग जाई। पहले तो कहत ही कि सीपी लइके कैसे छिला जाता है, सीपी क्या होता है? तो ओका बताइन कि वही तलवा पखरवा में से जौन निकाल के लाओ, ओका सीपी बोलत। वंहा में से डरियाए जात है। तब कहती तब वो नहीं जानित है। अरे तो वो आम खाए गुठली का गिनती बाय? जब सीपी का हुआ था बतायो नहीं जानत ही तो उन्हें बताए कौन फायदा है? हाँ, वह वाली हाल है, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस ठाढ़ी पगुराए। अरे दादी जी तो छीलनी लेके छील देंगे ना, सीपी पीपी मैं नहीं जानती हूँ। अरे तो क्या तुहा कहा था जानो, तू खाली अचार खटाई डारे सीख लो है, बहुत है। सिखाई दे रे मोटकी पतोहिया, वका तनी गुनी करुई। अरे अम्मा सीख ली, सीख ली। अरे हमरे पतोहिया के ना, अरे बड़ा हियारी है ओकरे अम्मा। हाँ, पतोहिया कुल गुनी पार हन, नतोहिया पाई गन बउरही। अरे अम्मा तो अपना तो कहत रहू सहियर कहियर करना तू मिलत ही कैलो बियाहवा। तब कैले रहन ता। अरे अच्छा जल्दी से एक जनी छिली डारो, एक जनी नून मसाला कुल मिला के बढ़िया सौनी दियाओ। अबहीं जानत ही हो ओटो डारे चला खाए। ये ना करो, सौंके रे चल के वोट मारी के चली आओ, नहीं लाइन में, लंबी लाइन में ठाड़ होए परी है गर्मी में। हे हाँ अम्मा, भुलाई गए रहन। अच्छा ठीक है ना, हम तक तकवाई के हाली से इतना बनवाई देता है। अरे हाँ, इतना बनावे, ओकरे बाद में फिन तुराई, तब फिन दुई चार भर के बनवाईबे। उठा उठा बिटियन का देवे कती। का कहे रे मोटकी पतोहिया, जैसे कुछ कहे है? अरे नाही अम्मा, यह कही थे कि हाँ, बना बनाई लेबे दुई जार और। अरे अच्छा, पहले इतना और यहाँ तोहरे पतोहा लोग सिखाओ, वनहो लोग का बनावे चीखी, नीक अगर बनी जाई तब बनवाईबे। हाँ, नहीं तो सोची तो पेड़वे में पाकी जाम आवत डार दिहो। अरे नाही अम्मा, हम बैठी है ना, बनइहैं वनरे, नीक बनइहैं, चिंता ना। अरे अच्छा दादा, जल्दी से बनवाओ, बनवाओ, चले खोटवा डारे, हुआं राखे। आँख फुटे पीरे जा, खाली बैठे बैठे गावे ही। हे पतोहिए, नाक पूँछ हमार राख्यो, जानियो? देखाई दियो कि सहियरो का पतोह केहू से कम नाई होती। खूब बढ़िया चटक का अचार बनायो। ठीक है, ठीक है मम्मी। अरे पूरा गनवा नाई पूरा किहा गए आप। हाँ मम्मी जी, प्लीज, थोड़ा सा और, थोड़ा सा और सुना दो। अरे यही इलीज पिलीज करो, बस अब फिर अम्मा आए पर बोला हम। मम्मी, एक बात मानना पड़ेगा, आप अपनी सासू माँ को बहुत कड़क पाई हैं और हम लोग बहुत लकी थे कि आप इतनी अच्छी सासू माँ हम लोगों को मिली हैं। अरे नजर आए देते रे पतोहिए हम। अरे पतोहिए, अरे एक तो गाय दी थे, सुन लो, ओकरे बाद अचारे खटाई में बाझे जाओ, हाँ? जब कहा थे तोहरे लोग, तो सुनाई दी थे एक तो और गाय का। हाँ, हाँ, मम्मी, जल्दी, जल्दी, सुना दो। अरे दीदी गई पोछा लगाने, पीछे गए जीजाजी, लगी गवा पोछा, फिसली गए जीजाजी। अरे दिहे गोल टोपी, अच्छा लगे जीजाजी। मम्मी, आपके जीजा भी बड़े कमाल के थे। अरे बउरहिया, ई गाना हुआ, हमरे जीजा कहाँ ऐसे ऐसे लत फिसलत हौ, टोपी लगावत हन गोल। यही मारा कहा है, सहियर का पतोह है, आधा बउरही होती। अच्छा चलो, तक तक भाई के कही, बना डारो अचरवा खटैया, नहीं अब अम्मा फिर आए परी है, अभी हम वटो डारा जात पाए। अब बहुत एंजॉय कैलू मोबाइल लेहे लेहे, अब मोबाइल धई दियो, एक जनी छिलो, एक जनी चीरो, अब बना के दिखाई दो सबका कि हमरो लोग कैली थे। मम्मी जी, आप यहीं रहिएगा। हाँ, हाँ, रहब दादा, ऐसे घुसुक जाए कि जने बगदी जाए। पहली बार अचार खटाई बनावे बैठी हो दादा, वैसे तोहरे लोग। लाओ, हमें दो सितुहिया लेके हम छिली, तोहरे लोग छिलनी लेके छिलो। अभी तक सीपी, अब सितुही। अरे दोनों कह जात है, चाहे सीपी कहो चाहे सितुही। बढ़िया है, हमरे लोग के जमाना में छिलनी चलत है। ई तू कहाँ चलियो? कहाँ चलन, कहाँ तो कह दियो, मार्केट जाइत है। अरे यार, तब बताई दिए होती हूँ, कपड़ा उपड़ा बदल लिए होई, तुरंत तैयार होई जाइत। हो देखो, या मन का लड्डू काटत है, इनके साथे हम चली जाइत। मुँह देख ले तो जान परत है हरदम तोहरे टट्टी लाग है। कबो कबो तो सही बात है लागल जैसे रामायणवा में की सुग्रीव। ई का यार, मने अभी है कुल काबू, मने हमरे साथे तहार शादी भा है। अच्छा छोड़ो, हटाओ, ई कुल बात तुहाँ बताओ के जरूरत ना है। पहले ही बताओ कि मने अकेले जाती हूँ? नहीं, हम अकेले नहीं जाइत है, हमरे भैया के दोस्त हो, उन्हीं के साथे जाबे। भैया के दोस्त हुआ? तो भैया के दोस्त के साथे का रहा जरूरत है यार, हम ही चला चलित। अरे रहे दियो ना, का करे तू तकलीफ उठेबो, जाए दो, हम बाऊ हमार देर हुआ था। जाओ, जब देर हुआ था तो जाओ। जाओ, जाओ, भैया के दोस्त के साथे मौज काटो। यह लियो, इनके गाँव फादिल दर्जी फाट परे राही मिल गए, लेकिन जाए दो, रहे दो, बोला भैया नहीं। ई कहाँ जात ही सुखे बाबू मेहरारू अकेले? लेकिन तो अइसन आय ठीक आई, यहीं खड़ा होइके देखब कि मने पगडंडिया अकेले नाँघत ही या केहू के लइके जइहें अगवा। ओ हो हो, तो ई बात है। अच्छा, वह कौनो रुका बैठी। क्या जमाना आ गया है दोस्तों। हरे का बताई गौवा के दोसवे, हे अब जियब भइल बा भारू, बाहर निकली त पुलिस मारई घरमा मेहरारू, हाँ घरमा मेहरारू। अरे यार, अरे हे सुखे बाबू, अरे ये का करत हो मर्दवा? तू माजत हो बर्तन हो? अरे मर्दे, मेहरारू नाहीं ही तो अपना ना माजब तो के माजी? अरे मर्दवा सामी, तू तो जौन मेर का बात करत हो, जान परत हो कि मने तहार मेहरारू मरी वरी गई। ओहे, अरे कहाँ तोहरे गई है हो? देख लिहो का? अरे तो का मर्दे मने आन्हर हई? समन में कहीं गई तो के नाहीं देखी? गई ही बाऊ बजारे वजारे। मर्दवा सामी, तो तुहीं चला गए होतो सथवा। हुआँ देखी था अकेले जात रही, तो ओके थोड़ेक देर बाद कौनो आ है, वही मोटरसाइकिल गई। अच्छा मर्दवा, तू तो यह मेर का कहत हो कि जान पर हमार मेहरारू छिनार उनार ही। अच्छा, तो तुहें मालूम रहा, हाँ? तब मने वह हमसे कुछ छिपावत ही, बता गई। उनके भाई का दोस हुआ, उनके भाई कुल दोसवे हुआ। मर्दवा, गजब गजब का बात करत हो। ई अपने मर्दा से ज्यादा विश्वास अपने भाई के दोसवन पर करेनी का? अरे यार, तुहू निहायत बात करत हो, खाली अपने ही मर्द के ऊपर विश्वास करे के चाही का, और केहू के ऊपर नहीं? तब तो ऐसे होइ जा तो दुनिया चलबे नहीं करी। मने उनके भाई क दोसवे जहाँ कहूँ मिलत ह, हमें जीजा जीजा किहे रहत ह कुल। औ बड़ा है अच्छा लागत है जब जीजा कहत ह। अरे बाऊ, तनिक दिमाग से काम लिहो ना, मेहररुआ साथ धो बैठो। मारी पकड़ गच्चा हो, जीजा जीजा करत ह सब, हम बहुत खुश होइ जाइत है। अरे हे बाऊ फादिल, सुनो ई, देखो बाऊ, तू हमें बर्तन माजत देख लिहो है, गाँव कौनो लड़िकन लवंडन से ना कहो, मर्दवा नाई कुल मिला सारे हमें जिया नाई दीहैं, बहुत ताना मरिहैं। जाति के निरहू भैया तो तनिको ना जाने पावे। मेहरारू चाहे जौन करब, हमन आ इज्जत जात है, और बैठा बर्तन माजत हो, ऊ के अगर जान के तो हम तहार इज्जत चली जाई। हाँ, अरे वाह भैया सुखे। अरे बाऊ कहो ना ई, जा मर्दवा, हमें कौन जरूरी है, हम जौन देखे ना आँखी से तौन हमें शक भय, तुहें बतावे चला, तू का मनही नाई तैयार हो, का करे हम केहू से कहे जाई तू माजत हो। नीक बात छिप जात है, बेकार बात नाई छिपत। दुनिया अपने जान जाई तू माजत हो। न जनी कान कहाँ से ये सार फाट परा रहे। आज नाई तो काल केहू न केहू बतइहैं जरूर। अबहीं ताजा रोके है ना, तो अबहीं माना रही हैं। अरे ई का यार, ई मेकअप वेकअप होत है तहार, फिन कहूँ जाबे हु का? हाँ, हम जात है, हमें होटल में खाए खाए आज, और हमार संती देखो साग वाग ना बनायो। हे, तू बढ़त चली जात हिउ, नाई केहू से बताई तो वही फायदा उठावत हु लागत है। हम तो तोहरे पसंद का चीज लइके आयन कि तोहरे साग नीक लागत है। मने इतना बौरहा के होई? इतना यक्खा गर्मी होत है और यह साइत का पालक वालक साग वाग करछात है, जाति का मुरई उरई कुल करछात है साइत का। अरे उ छाहे बोए बैठा है, कहत रहा, जवारी कोयरी हो हमरे गाँव के लग के। तो सुनो ई, जब चलते ही उ होटलों में खाए, तो ना हुए चला चली हमहूँ फोर व्हीलरवा से दोनों जने। ओ देखो, इतने ओथुआ से कहत जान पर फोर व्हीलर है, इनके ठड़ियाए हैं। अरे फेरू वाला मांग लाई था ना, जुरते दी हाँ। और चलो चली सथ में चलो ना दोनों जने, अकेले तुम्हें जाए कौन जरूरत है, चलो दोनों जने बाहरे खाए आई। अरे तू चुप रहो, का तू बाहरे खाएबो? हम जाइत है, ज्यादा तू चिंता ना। तार जौन काम है करो, और हमार संती साग वाग ना अपना भर बनाए लिहो। मेकअप करी थे, मेकअपो नाई करे देत हो, बोलावा करत हो बीचे बीचे में। यार अच्छा बताओ, सागे में काव काव परी? काव परी, हरा मिर्चा काट लियो। क्यों क्यों तो खाली लहसुन का तड़का लगावली, लेकिन हम तो प्याजो थोड़े काटी थे। कहत रहन चला चली हमहूँ तब। तू अपन सकलिया काहे नहीं देख लेते हो? आओ, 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 तू शीशो में सकलिया तार दिखाई दिया हो। लौकी अस एक बित्तक मुँह है पातर के, और ऊपर से सिकोड़े रहा लो। तहार तो है बटुलियस जान पर भदिया लागवा बान्हा रहा था मुँहम। इतना गोलो चेहरा नाई चाही जितना तहार है। सुनो, अब चेहरा चेहरी कत्ती झगड़ा ना करो, तू हमें देख के करे रहो, हम तुहें। तब तो नाई बिचकौवल भय रहा। तब काहे अब तू हमें उकरैलू हरदम? तू ही पहिले कहलू तो हम पिछवा कही था। आजा अब नास काटू, तू हमें पसंदे नाई रहो, जबरदस्ती माई दादा करवाए दिन तुमसे। तब जे पसंद रहा तेहिस करे होतिउ। हमें क्यों नहीं पसंद रहा, हम क्यों नहीं पसंद करत रहन जानो? अच्छा बात ना बढ़ाओ आगे, हमें झट से मेकअप कर लेवे दियो, निकले दियो। ये हाल लियो, देखियो, जौने चीज का डर रहा हुआ वही घगवे फाट परे वनहू। ई क्यों हो तू? मनई होई? ये तो कहत मनई होई, जान पर हम नाई जानी थे कि मनई हो कि राक्षस। अच्छा तू बताओ हो, ये क्या हुआ? अरे तू नाई जानत हो, हमरे बुआ के लड़का। बुआ के लड़का न तो हम पहली बार देखी थे, ब्याह गए रहन तब ना ये दिखाई पड़ा रहे वहाँ। अरे तो ये रहत कहाँ रहे? बम्बई ये रहत रहे ठानी के, बहुत दिन बाद अइला हैं। तनी बताओ तो, कहाँ वाली बुआ के लड़िका हो तोहरे? हम नाई समझ पाइत है कि मर्द और मेहरारू के बीच में ई तीसरा साला कैसे केउ आय जाल करत है? ऊ आवे वालिन के बीच में आवत है, ना आवे वालिन के का वही है? गोड़वापुर वाली बुआ का लड़िका हुआ। चाहे गोड़वापुर वाली बुआ के लड़िका हुआ, चाहे हथवापुर वाली बुआ के लड़िका हुआ, एक सथवा तू हटलासी रहू। कहित है देर ना करो, हट जाओ, हमरे लोग का जाए दो, लौट का आइत है ना, टेंशन काहे लेत हो? हाँ तो जात हो तो समय से आ जाओ। हाँ हाँ, ठीक है। गए हो कि ठाड़ा हैं? चुप रहो, चुप रहो, निकल चलो, हम पीछे तकते नाहीं है। शीशो म तू ही देखो, स्कूटी के शीशो म देखते नाहीं? हाँ, ये तो खड़ा वहीं। खड़ा है तो तेज कइ लो गड़िया, निकल चलो। जाओ खाओ होटल, शाम के इंतजारी में रहब। हाँ, क्या समस्या लेकर आए हो सब? मने साहब, पहले हमार समस्या जान लियो। 1.5 घंटा से खड़ा है, उनके लोग तो अभी नहीं आइन हैं। अरे तू तो कान के बगल ही खड़ा था। चल बोल, क्या है समस्या तेरी? काने के बगले खड़ा रहन तब्बे तो 1.5 घंटा से देखेउ नाहीं। अगर आँखी के बगले खड़ा होइत तो जुरते देखे होते हो। अबे तू बड़ा बकवासी दिख रहा है, चल अपनी समस्या बता जल्दी। साहब, समस्या सुना चाहो तब ना। समस्या यह है कि हमार दुई छगड़ी हेराई गई। ऐसे पर साल दुई छगड़ी हेरान रही, तब कौनो कार्रवाई नाहीं भय रहा। और ऐसे अब की दुई ठो हेरानी, अब की करो? लागत है कौनो मन पर का पा है। अरे तुम्हारे घर के आसपास किसी के ऊपर तुम्हारा शक है? अरे तो जब शक्कवे मिटावे के रहा तो का करे हम यहीं आइत? जब अगर हम जान ही जाइत तो का करे हियाँ तक आइत? चल अच्छा बताओ, बकरी कैसी थी? साहब, हमार छगड़िया हष्ट पुष्ट तंदुरुस्त रहली। पूंछ था कि नहीं? ई काहे पूछा जात है? मने बकरी के पूंछ नाहीं होत है? अरे मेरे कहने का मतलब है, अभी आज घर से निकल रहा था, एक बकरी रास्ते में मिली, उसके पूंछ ही नहीं था, इसीलिए मैं पूछ पड़ा। अच्छा, पूंछ ना रहा, ई नाते पूछ परे वहाँ। तो साहब, मने अब की मिल जाई बकरिया हमार? अरे ठीक है, मैं रिपोर्ट लिख ले रहा हूँ, एक दो दिन में ढूंढ कर तुम्हारी बकरी तुमको वापस कर दूंगा। बकरी जहाँ कहीं भी होगी पकड़ी जाएगी। जाओ तुम। ई पुलिसवा सार तब की वैसे कहे रहा। हाँ, आप लोग बताइए, क्या समस्या लेकर आए हो सब? साहब, हमार मेहरारू गायब ही। यार, पूरा फौज फक्कड़ लेकर आए हो, इतने लोग थे, ढूंढ नहीं पाए? अरे तो साहब, अगर ढूंढी ही लीत तो का करे आइत यहाँ? अच्छा चलो, ये बताओ, कैसे गायब हुई तुम्हारी पत्नी? साहब, कह के गई जाइत है होटल में खाए, ओकरे बाद बीते 24 घंटा होइ गए, अभी आई नाई। अरे यार, इतनी छोटी सी बात है, हो सकता है पैसा वैसा ही ना बचा हो घर तक आने का, तो कहीं बेचारी भीख ऊख मांग रही हो। अरे नाही साहब, 50-50 हजार तो घरा खाली धरे रहित है। अबे 50 हजार? 50 हजार रुपया कोई घर पे रखता है? यह साइत है। यह साइत है? इसका मतलब कि मेहरारू को उड़ाने खाने के लिए रखा है क्या तू? अरे नाही साहब, यूट्यूबर होई ना तो शूटिंग वूटिंग के लिए केउ आय जात है तो लगे हाथ डायलॉग बोले के बाद तेका दियक परत है। अच्छा अच्छा अच्छा, ये बात है। फेमस हो क्या बे? फेमस है। कौन सा चैनल है? जरा मैं भी सर्च करके देख लिया करूं कभी कभार। SD cartoon movie. रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, बस मोबाइल निकाल लिया हूँ, अभी सर्च करता हूँ चैनल। का रे सुखवा सारे, ई मेहरारू हेरवावे कती एफआईआर दर्ज करावे आहे कि चैनल प्रमोट करावे आपन? अरे चुप रहो मर्दवा, बतिये वैसा आए के तो का करी? 50 हजार पूछे लागे, काहे हरदम धरे रहत हो, तो बताओ परा। अबे यार, बहुत बढ़िया वीडियो बनाते हो। मेहरारू के प्यार में आन्हर भतार। अबे यार, ये सब तो मिलता जुलता वीडियो बना रहे हो तुम। अरे साहब, यह समय वही का ट्रेंड चलत है, मिलता जुलता वीडियो सबका बनावे का है। वहर बीच बहुत दिन तक अपने मन से खींचन, तौके अब एहरिया साहब जौन सब आदमिन के ऊपर बनावत है, अब वह कहानी कार्टूनन के ऊपर चलाए जात है। हाँ साहब, हमरे लोग ऐसन करत नाहीं रहन ना, लेकिन जब देखेन ई कि अब यह मेर सब चाहत हैं, तो कहा गए कि अब वो बदल दियो। यह समय ऐसे ट्रेंडे चला है कि जौन सब आदमी के ऊपर बनावत हो का कार्टूनन पर लाए लाए अब बनाए जात है, तो कहा गए अब चलो ऐसे कइ दिया जाए, कुछ दिन का करे खाए। हाँ साहब, रोज एक एक कहानी ला ला कहानी पर थोड़ा अलग करक परत है साहब ना, कि जौने से कचाए ना, तरह तरह के मनोरंजन सभे पावे। देखा जाए, हमरे लोग अलग अलग कहानी पर बिडौआ लइका आइत है, बढ़िया बनत है सैतिया। उहो मेर परा करी, जैसे पहले परत रहा, ऐसो परा करी। का करा जा साहब, मजबूर होइ गवा गा ना। देखा जात है कि जौन मनइन के ऊपर बनावत हवे बेचारे लोग कॉमेडी वाले, तौन सब है अब कार्टून पर बनावत ही, तो कहा गया अब हमरे लोग के ना दिमाग है, बुद्धि है, चलो हमरे लोग ऐसे करी। हमार व्यूअर्स खुश रहे, मनोरंजन बढ़िया पावे, मजेदार, और का चाही? हाँ, मने हमार व्यूअर्स, हमार वीडियो देखे वाले तरसाएं, तो हमरे लोग कहन काहे ना बरसाएं। अब ऐसे स्टोरी दियो कि जौन मजा आए जौन हो लोग का। नहीं, नहीं, ठीक किए, इधर उधर से अच्छा है कि अपने ही चैनल पर वो लोग उस टाइप का वीडियो पाएं। चलो ठीक है, रात में देखूंगा पत्नी के साथ। तो साहब का होई, आप तो अपने पत्नी के साथ देखबो, हम आपन का करी? अभी तो मैं क्या करूं, तुम्हारी पत्नी वैसी थी ही, अब हमारी पत्नी वैसी थोड़ी ना है। चलो बताओ, रंग रूप कैसा था उनका? क्या पहनी थी? थोड़ा पहचान बताओ तो ढूंढने में आसानी रहेगी। साहब, हरियर और लाल में साड़ी और हरियर और लाल में बेलौजियो उनका रहा साहब। अबे यार, अजीब आदमी हो, मैं ब्लाउज व्लाउज थोड़ी ना पूछ रहा हूँ, साड़ी का कलर पूछा हूँ खाली। अरे साहब, जौने से हेरे में आसानी रहे ना, जल्दी पाई जाओ, मना नाहीं लागत है हमार। तो साहब, जब सड़िया लाल हरियर में रहा होई, तो ब्लाउजो लाल हरियर में रहा होई, तो हम्मा लागत है उनका सायवो लाल हरियर में रहा होई। अब का जनी साहब, साया वाया नाय उनका ताड़ पाए रहन, जौन ऊपर ऐसे देखात रहा, तौन देखन। अबे मैं साया वाया थोड़ी ना देखने जाऊंगा, मैं भी तो ऊपर से ही देखूंगा। साहब, हरियर लाल में चुड़ियो पहिने रही और आँख में लगाए रही चश्मा। शायद ऐसे पर्सो मिलते जुलता रंग में रहा। अबे तू गजब बेवकूफ के बेवकूफ हो। औरत हैं, सेट का चीज पहनी थी तो सब सेटे रहा होगा, अब उसमें इतना विस्तार से बताने की क्या जरूरत है? लंबाई बताओ। लंबाई 5 फुट 3 इंच। और ये जो पीछे सब खड़ी हैं लेडी, ये लोग कौन है? सब भौजाई लागें, जौन सबसे पिछवा ही बहिन हुआ। यार, ये घर में इतने लोग के रहते कैसे वारदात हो गया? अकेले बाजार क्यों जा रही थी वो? नजर नहीं लगती थी उनको? अरे साहब, ऐसन है कि सब एक्के में है, लेकिन यह सुखे बाबू क मेहरारू तनी हरहट टाइप के रही, तो ई भई कि बाबू तू अलगे बनाओ खाओ। हाँ, मने चाचा के लड़का एनहू हुआ, तो ये अपने पुरवा पकियला है ना। अरे हाँ, तो कुल मिला जुला के अकेला बनावत खात रहे। साहब, तनिक भर कम सुंदर मेहरारू रहे चली जाई, लेकिन सुंदरता क तरह ई मेर ना दादा रहे जैसे सुखे ठहर गई। हमें तो लागत है कुल से निक हमार मोटकी ही बा, इतना बोली था, डांटी था, मारी था, कुल करी था, तौने हमार मोटकी साथ नाहीं छोड़त ही साहब। और साहब हमहूँ, और साहब हमहूँ। हैं? तुम तो हमार मोटकी, हमार मोटकी कर रहे हो, यहाँ दो दो पत्नियां और हैं तुम्हारे। अरे साहब, वो कुल कलाकार ही, उनके लोग के ऐसे बोला आवत है। हमार पत्नी है बिचौं में ही तिरजटा टाइप के, जौन ही मोट का पसरल के। वो कुल देवरान ही हुआ हमरे मोटकी के। अरे साहब, वो जब बड़े जने कहिन है कि मने हमार मोटकी मेहररुआ नाई धोखा दिया थी, तब वह पर हमरे लोग कहना हमहूँ कि मने हमरे लोग ना अपने मर्द के साथ ही मेर करब दादा, जैसे सुखे भैया मेहरारू किहीं। हाँ साहब, यही मारा हमहूँ कहे रहन हमहूँ। हाँ, एक से एक कलाकार चले आए हैं। अच्छा सुनो, अपनी पत्नी का फोन नंबर बताओ। फोन नंबर अगर रहेगा तो लोकेशन ट्रेस करके हम लोग चम्म से पकड़ेंगे उनको। साहब, फोन तो उनके स्विच ऑफ जात है। वो कोई दिक्कत नहीं है, फोन स्विच ऑफ रहता है तब भी उसमें जो रेफर कोड वोड सब रहता है, वो सब हम लोग मिलाकर पहुंच जाते हैं, वहाँ वायरलेस लगा रहता है। नंबर तो साहब मुँहजबानी उनका ना याद है। और आपको याद है? अरे साहब, हमें कैसे याद रही, हम उनका जेठ लागी, का करब हम उनका नंबर? साहब हो, हमरे होश है, हम रटे हई अपने देवरानी नंबर, बताई? हाँ साहब, हमरे तीनों जनी रटे हई। कौनो काम का बोला जा साहब, तो हमरे लोग है ना, ते मुँहजबानी नंबरवा रटे रहन कि साहब पढ़े वढ़े हई नाहीं, तो मुँहजबानी नंबर याद रही तो चाहे जैसे लगवा लिया भाई, तो अपन कहूँ ऐसे कौनो ठाई रही, तो चाहे जैसे लगवा लगवा के दो झोंक बतवा लेत रहन। चलो साहब, नोट करो, 9926180, ये ओकरे अगवा भुलाए गेन रे ललकी। ओकरे अगवा लिखो ना साहब, 0004। या दखिनही, और ओकरे अगवा हमहू भुलाए गेन। ओकरे अगवा साहब लिख लियो ना, 0004 के अगवा लिख लियो साहब, फिर लिखो 00558। बाप रे बाप, कौन साला चूतिया तुम लोगों के कहने पे नंबर मिलाता था, इधर उधर लग जाता था। क्या बात कर लेती थी उल्लू बनकर, और कोई देवरानी बनकर मजा ले लेकर बात कर लेती थी। ऐसे साहब घरे झेली थे इनके लोग का हमरे लोग। अब तो साहब गड़बड़ाई गए, अब उनका नंबरवै हमरे ना याद है। वे जब तुम्हारी पत्नी थी, तुमको नंबर नहीं याद है, तो वो लोग क्या याद रखेंगे? साहब, ऐसन करा जा, आप आपन फोन नंबर दे दिया जा हमें, और घरे चल के हम उनका नंबर दे दिया। आपका डायरी वायरी में उतारा है। चलो, ये भी सही है। साहब, तनी जल्दी से जल्दी हेरने का कष्ट करना। इनसे ज्यादा तो तुम जल्दी आए हो, इतनी बड़ी बड़ी आंखें हैं, ढूंढ लिए होते। साहब, बहुत नीक बात कहो, अब लगे हाथ एनहू को ओरहन दे दी, सुन लियो। अरे, यहाँ मैं ओरहन वरहन नहीं सुनता हूँ किसी का। घर का मैटर पति पत्नी का आपस में। बोल लियो, अब थाना क पुलिस ना सुनी है तब के सुनत है दादा? साहब, बताइब ना तो कैसे जनबो, सुनक परी। हले सुनो, दिन भर मा साहब पचासन दाई मोटकी, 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 मोटकी करे रहत है यार। अरे तो क्या हुआ, कट जा रही हो मोटकी कहने से? मोटी हो तो मोटी मोटी नहीं कहेंगे तब क्या दुबली पतली कहेंगे? और तुम भी कान खोल कर सुन लो, दिन भर में 50 बार क्यों पत्नी को मोटकी मोटकी बोलते हो? अरे साहब, वो थोड़ा सा मजाक वजाक हो जाता है। साहब, इन्हीं मोटकी कहन नाते हम उपासे रही था। वो क्यों? खाया पिया करो। साहब, सोची था ललकी दखिनहिया घर दुबराए जाई। ये कौन है? साहब, हम ही होई। और साहब, हम होई। हाँ, अरे ये ललकी दखिनहिया के चक्कर में खाओगी पियोगी नहीं तो मर जाओगी। अरे साहब, बिना खाए पिए, अरे क्या बात करते हो साहब, हाथी जैसा शरीर लेके कैसे मर जाएगी? तुम तो यार इतना जहर उगलते हो, तुम्हारी पत्नी को तो वैसे दुबला हो जाना चाहिए, खाली तुम्हारी बातें सुनकर। साहब, अब ऐसे जब भैया भौजी क नोक झोंक शुरू है, जब कहौवल सुनौवल, तो हम बहुत हंसत रहन साहब। यही नाते साहब भोगत हाँ बरुआ में। ए साहब, ऐसन कुछ करो ना कि हमरे भौजाई के जल्दी जल्दी हेर दो हमार भाई, हमेशा हंसत रहा, हंसते रहे। अरे भाई, अगर साख पाक होगी, सती सावित्री होगी, तब तो पति के पास आ जाएगी, वरना अब मैं क्या कह सकता हूँ। ओ साहब, हमें लागत है ना कि एटिंग सेटिंग रहा अपन, उहे कुल जानो साहब। तब जब सब कुछ जानते ही थे तो घर ही सुलझा लिए होते यार। साहब, बस आप यह पता लगा लो, अगर केहू के साथे हुआ तो उन्हें तो कतई ना आवे देबे, और अगर अकेले कहूँ भटकती हुआ तो साहब मिलवाओ कोशिश करो, मन नाई लागत है हमार। ठीक है, ठीक है, तुम लोग जाओ अब घर अपने, मैं रिपोर्ट दर्ज कर दे रहा हूँ और फोन नंबर हमको दो तो उसी हिसाब से मैं उसी लोकेशन में जाके उनकी खोजाई करता हूँ। चलो हो भौजी लोग, चलो नीरू भैया। चलो मर्दवा, मिलिहे तो मिलिहे ना, फिर बियाह होई। हाँ सारे, जब तक जवान रहो तब तक करो। चलो रे ललकी दखिनैया, चलो बहिनी दतुला। एक लोगों का नाम नहीं सुद्धा है ललकी दखिनैया। चलो बहिनी दतुला। गए सब लोग, लाओ इनके चैनल का एक वीडियो देखूं कोई बढ़िया।